ए जीजी, कौन में कपड़ा पहनाई दू जीजी? हमें शर्म लागत है जीजी, ऐसन कुल कब्बो नाई पहने रहन जीजी। अरे बड़ा अजीब अटपट लागत है जीजी हो। अरे ललका बहिनी, बादी में आदत पड़ जाई बहिनी, पहनो धीरे धीरे, तनी मॉडल बनो। का उ सड़िया, देहतिया वाला सड़िया दिन भर लपेटे रहती हूँ, हाँ? अरे कुछ करी, कबो सहरी वाला पहिन लेवा करो, तनी मॉडल तनी बन जावा करो, ई देहतनी वाला सड़ी वाला, देहती वाला धोती लपेटे रहती हूँ। दखिनहा के देखो कितना नीक से पहिने ही, देखो कितना सुंदर ब्यूटीफुल लागत ही, लागत ही ये कौनो गाँव के हुए। मुँह निकल हमू कटपट लागत है जीजी, का करी, कब्बो नाई पहने रहन जीजी, तो तनिक शर्म लागत है जीजी। अरे पहने ओढ़े होते तो नाई लागत शर्म जीजी, का बताई जीजी, ये कुल कपड़वा कैसे कुल पहन लेत रही दादा। अरे ललका बहिनी, दखिनहा बहिनी, पड़ जाई से धीरे धीरे पहनबो, आदत पड़ जाई तो तुका सड़िया धोतिया तुका ताके मना ना करी, कबो ला झट से ही पहनी और झट से भागी। अबे कोई आई जाई हमें लोग का तो चीन्ही ना पाई, कोई चीन्ह पाई ये ललका हुए, मोटका बहिनी हुए, दखिनहा बहिनी हुए? हाँ, इतना सुंदर हम लोग लागी, इतना ब्यूटीफुल कि हीरोइन फेल हो जाई हमरे लोग के आगे। अरे जीजी, ऐसे हमार मौसी बिटिया ही जीजी, अरे वो बम्बई रहत ही जीजी, अरे एक से एक कपड़ा पहने जीजी, निकल का बताई जीजी, वही सतिया हमें इतना नीक नीक कपड़ा कुल मॉडल वाला पठाई दीस, निकल हम का कही जीजी, कुल कपड़वा हम बांट दिहन, अभी धरे होतन तो आज पहना जात। हमें का पता रहा जीजी कि हमू लोग ऐसे मॉडल बने मन लाग जाई जीजी। अब समझ में आवा जीजी कि काहे पहनत ही दादा कपड़वा। सही का तू ललका बहिनी, ई कपड़वा पहनो तो जैसे शरीर एकदम जैसे इतना अच्छा लागत है कि का बताई। अरे जीजी हो, बड़े जने आते जीजी, अब हम लोग कई हालत में देखे तो का कहिए दादा हो। अरे दीदी कहाँ नुकाई जीजी हो, कहाँ नुकाई? अरे बताओ कौनो ठाव जीजी। अरे आवत है दादा, बड़े जने आवत है। अरे बहिनी, काहे चिंता ले तू? हमें लोग का पहचानी ना पइहे। अरे बड़े मॉडल जैस बोले हो, हिंदी एकदम शहरी जैस तो पहचानी ना पइहे, जाने तनिको देहाती वाला ना बोले हो, पहले वाला। अरे भैया जी, आप कहाँ जा रहे हैं? जरा इधर आइए। बोलिए जी, आप लोग कहाँ से आई हैं दादा? आप लोग तो यहाँ की तो नहीं लग रही हैं। कहाँ है आप लोग का घर? हम लोग तो बहुत बड़े दूर से आए हैं, हम लोग तो बम्बई से आए हैं, यहाँ शूटिंग करने आए थे, पर यहाँ कुछ खास नहीं, जगह वगह कुछ खास नहीं दिख रहा था। सुन तो बहुत रहे थे इस गांव के बारे में, लेकिन कुछ खास तो नहीं है ये गांव। अच्छा जी, आप लोग ऑर्केस्ट्रा वाली हो क्या जी आप लोग? ए मदरचोदऊ, तू का मरकस्टा देखाई थे, बेटी चोदऊ? आप क्या बोली अभी? अभी क्या बोली आप? बोलिए तो। अरे भैया जी, हम कुछ नहीं बोले। हम क्या बोलेंगे भैया जी आपको? कुछ नहीं बोले। हम वो पूछ रहे थे कि किसी का घर ढूंढ रहे थे, पर दिख नहीं रहा है हमें। अवजिया तो जैसे मोटकी के लागत है। ये मोटकी के अवजिया, एकर अवजिया कैसे मिलत है दादा? हाँ? अरे भैया जी, आप क्या अपने मने मने में बात कर रहे हैं, अपने आप में? अच्छा, कुछ नहीं बहन जी, कुछ नहीं। अच्छा बताइए, आप किसका घर ढूंढ रही थी? हमें बताइए, हम आपको ले चलते हैं। राम बिहारी चौपाटी लाल जी का घर कहाँ पर है भैया? चले, ले चलिए हम लोग को। राम बिहारी चौपाटी? ये कौन नाम है? अरे रुकिए बहन जी, सोच रहे हैं। अच्छा हाँ, हाँ, याद आए, जिनके घर फूल पाती अच्छा अच्छा लगा है, उन्हीं का घर। अरे बेटी चोदऊ, सबके का तो फूल पाती लगा रहता है, केकरे के नहीं फूल पाती लगा रहता है, हाँ? आप क्या बोली अभी बहन जी? कुछ तो बोल रही थी आप अभी, हमें लगा कुछ आप बोली हैं, जरूर कुछ बोली हैं। अरे मैं बोल रही थी भैया जी, फूल पाती तो आजकल सबके घर तो लगा होता है भैया जी, सबके घर तो फूल पाती है। अरे बहन जी, उनका घर तो 10 किलोमीटर दूर है। अच्छा भैया जी, शुक्रिया आप बताने के लिए, कम से कम आप इतना तो बताएं। अच्छा, हम चलते हैं बहन जी, हमें थोड़ा सा काम था। नमस्ते। देखियो, पहचान पाए हमें लोग का। देखो कौन में हम बेवकूफ बनाएन, देखो कितना निक से बोलेन। देखियो, ऐसे बोल पाइए, फिल्म के हीरोइन फेल हो जाइए हमरे आगे, जानियो। अरे जीजी, बड़ा निक एक्टिंग करियो जीजी, बहुत निक एक्टिंग करियो जीजी। तुका तो फिल्म मा रोल तुका मिले जाए जीजी। अरे दादा रे, आज तो जीजी पकाओ हमरे बच के दादा। अब्बे पहचान लेते दादा, तो आज नेकिया उतर जात दादा। अरे, पहचान लेतन का? पहचान गएन। हमें तनी तनी शक्का होई गवा रहा, लेकिन हम ई कहन कि बढ़िया से एकदम कंफर्म कैली, तब जाए के इनका लका कुछ कही। ई का रे तीनों मिली, ई कुल कौन हुलिया बनाई हुआ है? ई कुल का पहने हुआ? ऑर्केस्ट्रा में जातू का भर्ती हुआ है? तू का ऑर्केस्ट्रा वाली दिखाई थे बेटी चोदऊ, मादर चोदऊ? अरे इतना सुंदर ब्यूटीफुल लागी था, तू का ऑर्केस्ट्रा वाली दिखाई थे? अखिया दिखवा फुटाए का तू का? हाँ? तई चश्मा जा पहनो। तीनों जने ऑर्केस्ट्रा ना, ऑर्केस्ट्रा से गई गुजरी देखाते और बदतर देखाते, ऐसे निक तो ऑर्केस्ट्रा ही निक, लेकिन तोहरे तीन जने नाई निक। हम जानी थे, हम जानी थे तार चलिया, तू काहे कहत हो? देख के हमें तीनों जन का जला जात हो, जाने तू? तब तार फूटत है, तू कम जलनहा नाई हो। तार बहिन वहिन पहने तब नीक लागत है। तोहर बहिनिया सुंदर ही, और हम पहनिए तो जर के भुन गयो। अबे मोटकन चली जाओ यहाँ से, चुप्पे से कपड़ा बदलिया, कोई देखिस हमार कहूँ नकिया कट गवा, तो तहार हम नकिया कटाए के रहबे तहार, और हमार नकिया कटा तो हम तहार सही मुचका तहार नकिया काट देबे, जानू मोटका। ना जाबे रे कोढ़िया दहिजरा पुतऊ, ना जाबे। का करबे रे, ना जाबे हम ऐसे, हम यही पहन के सारे एरिया में घूमब टहरब, यही पहने रहबे। ना जाबे? त ना जाबे? उठाई चैलवा? धरी तोका चैलवा से तब तू जाबो? हाँ रे मोटकी। अरे बड़े जने, चैलवा वैलवा ना उठाओ, जाइत है दादा, जाइत है, ना मरा जाओ, ना धसा जाओ, जाइत है।